एक हफ्ता लगातार छिनार नेवता का कइल है? अरे बापा रे, एक हफ्ता लगातार नेवता कइल है, 25, 26, 27, आज 29 तारीख या राम, 30 तारीख के नेवता हुआ है, जवैया रहे का बताई। अरे, अरे, ए, कहाँ गए? काहे मंदरियात है? बैठ, बताई, बैठ। कल्हई से, अरे राम हो, कल्हई लैट्रिन जात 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 जान हमार ऐसे कालरा ऐसे धइले, ऐसे होइ गया है जान ले। तो तोका पता है ना, तोहरे हजम होत तो काहे खाई लेते? अरे वह तोरे सहेलिया हियाँ गए रहे, तो रसगुल्लो मिला रहा तो वो खाए रहे। तोका 10 बार समझाई, और तू कबो रसगुल्ला उल्ला खाए नहीं है का? हाँ? जानत है आजकल हर चीज लोकल मिलावट से पता नहीं कौन कौन पाउडर चला, सब वो डाई डाई बनवत ही। हाँ। देखा था पेट ऐसे निकल जना प्रेग्नेंट है। हाँ, एक बात बताओ, ये प्रेग्नेंट का होत है? जैसे लड़िका हुई है, देखा तब हुआ। अरे ऐसा ना बोल, बेइज्जती जिन करा कर। Pregnant, pregnant. इतना चाप काहे लेत है? मजाक है, तो का कहत पगली? अच्छा, तब फिर एक चीज है, तब खाई ना तो का करी? खा और जा। जौन हुआ है क्या, 151 रुपया के दहेजवा देथिन, 500 रुपया के जौन होके वो दिखाई देथिन, कौन काम में आए वो? पैसा दे तो खा भाई ये। देखा तो है ना, जितने क तोहार मिठाई ना, उतने क तो तू दवाई करवावा। हाँ? जितने क मिठाई ना, उतने क दवाई करवावा, और का? और दहेजा मुँह देखाई कितना देत है? 500 51। 500 रुपया देते न बोला करूँ, खाऊंगा 500 रुपया लिखाए तो तब उससे ज्यादा तू दवाई करवावत ना, ग्लूकोज चढ़वावत है, पचते है ये नहीं। ऐसे खात रह जाए जे बरातन सड़ी गली मिठाई दही नतियऊ, एक दिन तोहार ना लीवर उवर कुल सड़ जाए। ये, मतलब, तई ऐसे ही मनावत है, जना सड़ के मर जाए ना। देखत तो वही। हाँ। कम नहीं खा सकता का? अच्छा। नदी का। एक हमारे वैसे तई, अब तोरे ऊपर ना गुस्सा लागत है, त हमारे व्हाट्सएप पर त स्टेटस जब ना चेक करते, त का हमारे का देखबे? अब तो ज्यादा का ना बोल। देखत है ना, दिन भर का स्टेटस चेक करे। दूसरे के देखे, केकर का स्टेटस लगा बा, केकर कौन स्टेटस लगा बा? मतलब, त हमारा मेहरारू हमारा स्टेटस ना देखे, त का दूसरे देखे? दिन रात तुहिन के देखत है। त स्टेटस हमारा कहाँ ना देखते फिर? ना देखत। अब देख, बोल ना, भाई उठ ना पाओ ना, तो दाव दी मर जा तू। बताए तही। का खींच दी बोलती है रे? हम का खाते ही तो खींच दी बोलती है। तोहार हालत देख के हंसी छूटत। हालत देख के? तोरे पे हमार मूड़े खराब होत है। तो का बुलाए लगा, नरियाए लगा? हाँ, नरियाए लगा। बिना हमरे तोहार कामे ना होए। हाँ, झगड़ा करत रहा, दवाई नहीं ले पाते हैं बंगाली खिए से। और खाए ले जा। हाँ। तोरे पर ना हमार मूड़े खराब होत है। तब का चिल्लाए बुलावे लागत है? चिल्लाए बुलावे लागत है। हमार कौनो चिंता ही ना अब तो का? नहीं। चिंता होत ना तो लिया दे दवाई, इतना भागे बहस ना कर तू अब भाई। तो चला ना, चला लिया चली। अरे माई रे। तू का खाए रहे? सड़े मेघा खाए रहे का? अरे चपरा, उहर भाई रसगुल्ला खाए रहे। आ चाउमीन बर्गरवा खाए रहे, सरवा ढस ढस निकलत आए रहा। पूरा घर गंधवा दे, हम जात ही। ए, हिया, हिया, अरे राम रे। ए, हिया। ए, पानी भर रे। चड्ढिया मौजा राम, अरे बप्पा रे। कहाँ गए रे? अरे डब्बा लिया। बाल्टी लग जाता है यहाँ।